हेलो भाई। खाता लेके आ। Welcome back to my YouTube channel. अभी आए हैं निषाद राज पार्क। ये देखो, हमारे दोस्त लोग हैं। ये देखा भाई, दोस्त ही। सो गाइस, हम लोग आ चुके हैं। जोरदार गार्डन है, जैसा कि आप देख सकते हैं। तो भाई, चच्ची कहाँ गइन? ए भाई। ये बोल भी क्या जवाब देता है? क्या जवाब देता है भाई, वो तो कुछ बोलता ही नहीं यार। तो भैया, मस्ती होती है बराबर यहाँ पे। ठीक है दोस्त, बना रहा ब्लॉग में आगे के लिए। बाय बाय। देखा जाई का होत का नहीं यार। यह देखा भाई, तो भाई ब्लॉग में बना रहा, चाची के देखावत ही। यह देखा, दोस्त हैं सब जने। तो भाई, यह देखा, काफी भीड़ इकट्ठा बा, सब चाची की तलाश में है कि केका मिली, मिली वही का जेकर नसीब में होई। अबे यार, वो ना हो गया भाई। चुम्मा लेके खींचने का। चला, ऐसे चली। यह देखा भाई। नहीं भाई यार। यह देखा। देखा था भाई, कहा था कटबो करा है भाई। नहीं भाई, सियारा। बेचारी डराई गई हुई है, इसीलिए। भाई, ब्लॉग में बना रहा। शाम को बढ़िया सीन देखा भैया, सब देखा यहाँ नजारा। यह देखा, का भैया, फंसिन कि नहीं एको माल ओल? एको नहीं भाई, दिखातो नहीं, कोनो लगतो नहीं हमारे लोग के चीज। का बात करता है यार, अतवार? हमारा तो जो है सब दिख ही रहा है। हाँ, हाँ। सिंगल है, सिंगल ही रहेंगे, क्या करें? ये रे यार, ऐसे न पाला यार। भाई, बहुत गजब सीन है, जान ला। तो यह देखा पुल का नज़ारा, जौन की सुंदरता बनाए के रखे है निषाद राज पार्क के। यही लिए चाची हरन यहाँ पे दर्शन देती, नहीं चाची हरन के दर्शन ना मिले। है ना, वो सब बेचारे चाची के दर्शन खातिर के देखत हा, परेशान है, जान ला। जानत हा कितना है, दर्जनन है। यह देखा, ओमू चाची नहीं है बे, चाची ओमू नहीं है, चाची ये कहती है, ये कहती। सारे चाची के पीछे पगलाई के बाटे। भाई, चाची के पीछे इतना बतावला होइ गया, जान ला, हेर नहीं पावत हैं। यह देखा। हाँ? अरे यार, यह देखा, चाची हरन मिल गइन भाई, मिल गइन, मिल गइन। यह यहाँ बे, ए, यह यहाँ चाची। या।